अरे बाप हो बाप, आह, आह। हाँ? आ का भे रे, ललकी, का भे तोका? जौन हाँपते धपते चली आवत है, अस्तिले से आ जाओ। अरे हमार जिज्जी, आ, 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 ये खटिया बैठा, आ। का भे रे ललकी, जौन हाँपत धपत चली आवत है, आ? अरे हमार जिज्जी, पूछो ना दादा, अतना मोट के बोझ बान्हे रहे दखनैया भतार काटा नहीं के, हाँ? अपने लावे दइया नानी माई याद आइ जात है, हाँ? आ हम लइके आवत रहे त बहुत मोट सगरिया से बांध दीस एकदम बोझवा घसिया के रे जिज्जी। लावत लावत रही, लावत रही हम पटक दिया, हाँ? लेकिन का बताई, मनावत दनावत लइके आइ गन जिज्जी घरा तक ददई। बस ये भगवान से मनावत रहे, रहियन ना गिरे, बहुत बेइज्जती होई, नहीं तो हमारे। राम जाने जिज्जी, कहा दी तक नहीं मना कर दिया करा, हाँ। इतना कुल बोझ बांध दिया तो हमें लावे पड़ा, तो बहुत गुस्सा लागत है जिज्जी, हाँ। चल ठीक बाटा, मना कर दिया बा। लेकिन हमार बतिया जानबू ना, तू रोए लगबू, हमरा दैया हुआ तू तोहरे लग, हाँ। तब तो कहते पता नहीं का हुआ था, अलगे अलगा होई गए होता, का नहीं करबे, हाँ। लेकिन हम ऐसा रहन कि सहत रहे ना, तोहरे लग होते तब पता नहीं का हुआ दादा। राम जाने झिनकवा छोट के रहा, आ घर पूरा कमवा करत रहिन, ऊपर से बूढ़ा चल जात रही घास काटे, मटरी के मटरी घास काट के रखे रहत रही हमरे खरती। अब बुलवावा आवत रहा कि जा घसिया उठाए ला, तारे बूढ़ा बुलाए हैं। आ जात रही ना, आ बोझे बोझ लेके आवत रही, राम जाने कहाँ ते बोझवा लेके चल नाई मिलत रहा, इतना मोट मोट बात रही बुढ़िया भतार काटी। आ दरियागो नाई खात रही, राम जाने कहाँ थे। यार एक दिन नाई, हम ऐसा कुल बुढ़िया ऐसे करत रहन, कुल पतोहियन का सतवारे, वो जमाने के बुढ़िया वैसे रहबे करत रही ना, कुल अपने पतोहन का शासन दियत रही ना, अत्याचार करत रही पतोहन के ऊपर, हाँ बुढ़िया। तो ई जमानवा के पतोहिए बुढ़िया के ऊपर अत्याचार करत हन तो नीके करत हन ना, कोनो बुराई नाई बाटे। जैसे करे रही बूढ़ा लोग वो जमाने का, वैसा पतोहा करिया ये जमाने का, हाँ। हाँ जीजी, जैसा करनी वैसा तो भरनी रहत है जीजी। जा भतरा काटे ताए दोनों जन के चक्कर में, हाँ, आखिर उ कुल बात हम भुलान रहे दुख भरी, हाँ, फिर याद दिलाई दिया तू, रवाई दिया तू, हम तारे दोनों जने, हाँ, नहीं का। राम जाने कहा थे कुल हमारे बुरा सपना होई के भुलाई गए, सपना हो सोचे तुम पूरा इतना ही हमरे, हाँ। ये ले लगा के नानी लोग काकी लोग यहाँ का करत हो दोनों जना बैठ के? खिखियारा करत हो, हंसी मजाक करत हो, हाँ? हाँ? अम्मा तू, का काम है अम्मा? हाँ, हमरे लोग मजाक का नाई करत रहे ना। अरे वो घास लेके आए रहे तो वो तरस बैठ के हवा लियत रहे ना। अच्छा, अच्छा, हवा लई लिया हो दोनों तीनों जना ना, तो जा तीनों जने मिल के पकौड़ी छान दे तीन मियर, हाँ, हमरे खरती। आ चाय बनाई दू, चाय पकौड़ी खाए में मजा आई, जा लेके आओ जल्दी से। ठीक बाटे अम्मा, लेके आई था। हाँ, थोड़ा जल्दी लेके आओ, नहीं तो भुखिया मर जाए तब लेके आईबू। ठीक बाटे अम्मा, जल्दी करब। जल्दी करब नहीं, जल्दी करे के पड़ी, ठीक बाटे? हाँ। राम राम बड़के जीजी, भगवान जाने कहत है, दुनिया में बहुत बूढ़ दिया कि ना, लेकिन ये अपने ना सासू अम्मा के तारे तारे दादा, ऐसा से बूढ़ हमें नाई मिलक रहा, लेकिन पता नहीं कहाँ से हमें मिल गया दादा ही हो। हमार तो जिंदगी बर्बाद हो गई, जिंदगी झंड हो गया बड़के जीजी। राम जाने लड़की सहिया कहते हमन के जिंदगी झंड हो गया दादा। ये बड़के जीजी, जो हमरे लोग के पतोहिया आई ना जीजी, तो हमरे लोग ओकरे साथ ये सब ना करा जाए जीजी, जैसे बूढ़ा हमरे लोग के साथ करत है दादा। आओ तो मने का हम अपने पतोहन के झूठे काहे डांटब गरियाइब? मने हमन के पतोहिया का करे रहे? अरे हमन अपने पतोहिया के साथ तो साथ देवा जाए, हाँ। तो है जीजी, चला ये बतकैया ना करा दादा, नहीं तो बूढ़ा दिया कुए का सुना गई है दादा, नहीं तो पकौड़िया कहिया कहूँ नहीं खैया गुस्सा उस्सा जे तब तो हमें लोग के कुल मेहनत है बर्बाद हो जाए जीजी। चला चला जल्दी जल्दी आग वाग जलाई और तू पकौड़िया करी सब्जी उब्जी काटा और देखना ये बुलाई लिया भा जल्दी जल्दी हो जाई। हाँ लड़का, करबो नहीं तब का करबो? ई घर में कोनो आराम करे मिलत है कि जौन आराम करा हमरे लोग? आ ई घर में ना सिर्फ बिटिया आराम करत हन, पतोहा नहीं। आ चला करा, जब जिंदगी झंडे बाटे तो मथे के परी और का करे के परी। राम राम जीजी, हमरे लोग के कब आराम मिली जीजी? हाँ, मने हो देख घास काट के आई न जीजी, तनिक भर पंखा के लगे का बैठी ना रहे न, तुरंत बुलावा आ गए और पकौड़ी छनवा। जीजी, बूढ़ हमरे लोग के कब आराम दिए कि नहीं दिए जीजी, बताओ। अब बुढ़िया भतार काटी मरो तो ना, ये कि एकर झंझट खत्म है दादा। आ ललका देखना हमरे लोग काव करे सकत हन बहिनी, आ दूसरा पतोहा खानी ना, एक ही ससुइया के मारे गरिया लगी, जौन मांगे उ ना दी दादा। हमरे लोग से उ में सही नहीं पाइब, हमरे लोग हाँ करे ही नहीं पाइब। और हर हाल में दिया पर रोए गाए के सिवा और कुछ ना कह सकते हमरे लोग ललका देखना बहिनी। बड़के दीदी ई बात पे तू गाना गाई। बीए कह के आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइ के, बेलनवा धइ के रोइला हो सजनवा। बीए कह के आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइ के, बेलनवा धइ के रोइला हो सजनवा। अरे मोरे देख रही है, इतना दर्द भरा गीत गाई दिए कि रोना आएगा सही में। या जीजी तो कुल